ये देखा, ई पढ़त ओढ़त है। हमरे कानी एक जने पढ़त ओढ़त है, ना पढ़त होता है साला कानी। का भाई करता है? वाह, देखा, एक ठी पटीदारे गदहरा, अउ बैठ के आराम से पढ़त है, आ तू हियाँ मोबाइल चलावत है। ई उत्तर प्रदेश के पुलिस भर्ती ना है कि पेपर लीक होइ जाई, बोर्ड परीक्षा है। बाबू, सब हम कइ लेब, तू परेशान ना हुआ। का कइ लेबे? सब हुआ, हमार जुगाड़ है, सब हमार होई। अरे, तोहार बड़ा जुगाड़ है। पैसा फेंका, तमाशा देखा, सब होइ जात। बहुत रखे ना पैसवा ना। सब होइ गए हमार, तू परेशान ना हुआ, तू अपन काम करवा। बड़के भैया हमरे काव कइले हैं, काव करता है? काव करता है? गत रहे पेपरवा दिए। का भा? पास होइ गए, काव करे? कुछ कइले हैं? अरे भाई, कहाँ पास होइ गए? लीक होइ गए पेपरवा। अरे लीक होइ गा, लीक होइ गा, लीक, हमार जुगाड़ हम कइ लेबे। हाँ, तू हमरे पीछे ना परेशान हुआ। सबके जुगाड़ है तो है। हाँ, तू ज्यादा ज्ञान ना दिया। हैं, का जनी कहाँ चलावत, बरबर बरबर लगाए रहत है यार। जब हमार पढ़े लिखे मने नहीं लागत, साला बेफजूल के जबरदस्ती वाला पैसा खर्चा कराऊ बा साला। तब कोई है ना, ए, दिमाग चाट डाए हैं यार। हम अब घरे से आजिज होइ गए एकदम से यार। छोड़ा, अरे यार, नाश करके हम का बताई, हमरे समझ नहीं आवत ससुर। मैं पढ़े लिखे मन नहीं लागत, का बताई। ज्यादा केहू अगर अंगुरी करा तो फिर हमरे लागत गुस्सा। ज्यादा ही खेले कूदे हम, पढ़ब लिखब देखा जी, सवेरे सवेरे यार, पेपर ऊपर। हैं? जरा। आज निका हमार बैटवा गेंदवा रखा है। चला खेल जाई भाई। ए, मिल गया, मिल गया। चला, मजा ले आई थोड़ी देर, पढ़ा जी साला सवेरे देखे। देखी कहाँ गा, तो पढ़ाई में लाग रहा साला। चलाओ, मैच खेली आई। ना, है ना। आधा घंटा ये करता। चल क्या यार? कहाँ बोलावत है? का बर्बाद करत है? अपन बड़ बड़ ममाता है। बर्बाद अबे परीक्षा उनका है कि नहीं? परीक्षा हमरो तो है, कहीं ये घंटा वहाँ यहाँ तो तू ऐसे बर्बाद हुआ, अपन जा घूमा। अरे, बैट बल्ली, बैट बल्ली कहे यहाँ। ए, चला खेलिए यार। चलते नहीं। अब फिर नहीं माना तो भाग जा यहाँ। भाग, अरे, भाग ये। बड़ा पढ़ाइया भाग जा, भाग जा, भाग, बूढ़ा टूढ़ा लेके देखब 4 दिन बाद इनके निकरे। और भाग जा। दिखाए सब सामान होए, बूढ़ा टूढ़ा लेके। भाग जा तू, जा, भाग जा। बोलाऊ ना का सारे हम खेले का कबो, का जान ले ही। बुढ़ंचा नहीं के बुढ़ाई गए हैं, वह नहीं आ गया है। सब हथुटी खिलावत है तो। मानत ना, ना सब जने के रोकत ही। मनते काहे नहीं? तू का भगवती का है जा काटे के? ए, भाग ले, भाग, भाग, भाग। भगवती कर, भाग, भाग। खेले न दे, भाग, जा काटे के, भाग। खेले न दे, भाग यहाँ से। भैया, ए भैया, हाँ बाबू। घोड़ा बेच के सोवत है का? का बा बाबू? आज 22 तारीख है। हाँ। पेपर ओपर है कि ना? ए बाबू, आज माँ हिंदी पेपर है। तो सारे तुम्हें कुछ पता वता है ना? कै बज गए बाबू? 7:30 बजत है। आधा एक घंटा बचा, हमार प्रवेश पत्रवा कहाँ रखे? कहाँ रखे हैं? तू इनके दे रहे हैं बाबू। क्या चूतिया सारे। लो बाबू तो। ले कलम ले। जा तो तू मंजन कर पहले। नहीं बाबू। मुंह सारे धोए ले, जा जल्दी। नहीं, देर हुई है। जब देर ना होए, 7:30 बजत है। नहीं बाबू, आधा घंटा का समय है, हमका जा दिया। प्रवेश पत्र हमारा बस। नहीं, जा दिया बाबू। जा सारे, का जानी कहाँ होइहैं तहार माई, कौने केला के पेड़े पे जल चढ़ावत होइहैं, तुहें पाके धन्य होइ जइहैं। रुका। का अम्मा? चंदनवा लगा लिया। लगा। अब बढ़िया से परीक्षा देहा। अच्छा। जात है ना? जा, खूब बढ़िया से परीक्षा देहा। हाँ, हाँ, ठीक है। गाएंगे गजल गाएंगे, लहरा के पिएंगे, चली पेपर दे के आई भैया आज हम तो। का भैया? हाँ। कहाँ निकल पड़ा है? आज पेपर है ना? पेपर है? हाँ। अच्छा, तोरो है का? हाँ, और का? कहीं कहा बुक तो बुक लटकाए निकल आई। अरे, सीबीएसई बोर्ड है ना, हुआँ अनिवार्य है। ई चश्मो उश्मो जरूरी है? अरे, हुआँ अनिवार्य है सब, और का? हम तो कहीं तिलक चढ़ावे जाता है यार तू। मजा ना लिया यार, पेपर मजा नहीं ले। का भाई ले यार, लौंडी बन काल पर्स है। एमा सब सामान आ जात है। खैनी 50 की बनी है, ए भाई। तू पेपर दिए जाता है ना? हाँ। जा भाई तू। तोहरो तो पेपरवा है। हमारे है, हम ले ही। हाँ। हाँ। का यूपी बोर्ड होए ना? हमारे यूपी बोर्ड है। सही है, ठीक है। हाँ, जा, जा भाई तू। जा लिया? हाँ, हम जानी कहूँ तिलकी उलकी में जाता है। जा तू, जा यार। जोर, जोर यार, का बता। परेशान न हुआ, फिर नंबर आए बेटवा। हैरान न हुआ, का कहा से अगले साल का फिर आए नंबर। परेशान न हुआ ज्यादा। बहुत मेहनत से लिखे रहे, परसेंटेज बहुत कम आवा दादी। अरे आवा तो जाना, मेहनत तो रहबे भा, रात दिन पढ़्या, सब कुछ किहा, लेकिन का कीन जाए, जब किस्मत साथ दे तबे साथ होए दे, फिर परीक्षा देहा। जस करे रहा बेटवा, हम तो जानते हैं तो यार बहुत नंबर ले आया। बाबू सब तोका रोकत रहिन, बिगड़ा ना बाबू सब, लेकिन अब तू बिगड़त रहा। बड़ा खुश था दादी। दादी पा लागी। खुश रहा। पास होइ गया, 90 परसेंट पास। भले है भाई, हमार बेटौना। कितना तो आ भाव हो? कै परसेंट लाया? 60 परसेंट। 60 परसेंट? अरे बोली ना, अरे बोला यार, भाई। थोड़ के कम होइ गया, नहीं माँ, यूपी टॉप मारत हमार बेटवा। तो हाँ, यूपी टॉप मारे तो अगले साल को आपन लइहैं। का परेशानी है हमार? बोली बोला थे। रोज वही तख्ता बैठ दिन रात रोज पढ़त रहे। बताई ना, एक सूट बूट बाबू, लेकिन तू का कही हम। चला ठीक है। का हो बैठे हा? जौन होइगा, होइगा। तोरे के हमार नकल भर ही भैया जानते हैं। नकल तो भई रही ही। हाँ। का भवा? रंगबजिया टाइट होइन गया है। हाँ, तो ताना मारता कल से देखा था, बात खुश सा, जैसे लगता है जग जीत ले है बहुत बड़ा। अरे यार, मौको तो जग जीते नहीं। जौन बाबू मेरे खेले के जा बेटो, बैटो ले ले, खेल ले, वो बुला ले। हाँ। हाँ? नहीं, हम ना खेलब। काहे का? चला यार, टेंशन ना लिया, अगली बार कोनो दिक्कत ना है, टेंशन ना लिया भैया। चला खेला जाए। यही गड़बड़ है, यूपी बोर्ड होई के पटीदारी में यही सब ताना सुने के मिलत है। ताना ना हुए। ता यूपी बोर्ड है। ज्यादा दिखावे के ना चाहिए कोनो चीज। नहीं, चला उठा, ज्यादा टेंशन ना लिया, फिर देखा। चला उठा, उठ। हम ना खेलबे हम। चल बे यार, भाई करवा, चल। ज्यादा टेंशन लेके नहीं बैठे, चल।